आई गयू भौजी, तोहे कब्बे नाई से हम अगोरत रहन। आवक तो परबे करे नंदरानी, एतरा अचानक में इमरजेंसी फोन किहो तो चली आयन, तहर भैया नहीं आए पाए, आलू सींचत रहे। अच्छा ठीक है, बेगवा उतार के नीचवा धइ दी, खटियावा पर बैठी, तब आराम से बातचीत करा जाए। आओ भौजी, खटिया बैठो तब बताई। का भा नंदरानी, काहे इतना अचानक में इतना जल्दी में हियाँ बलाए लिहू? काजल के कहूँ बियाह वाह तय भा है का? कजलिया के बियाह नाई भौजी, तू जौन मेर बतुआत हू। अब पहिले बेटउआ बड़ा है, बेटउआ करब कि कजलिया के करब? कहूँ मिली अंगनू खरती लड़की दीदी? अई का बताई तुहसे भौजी, पतोह तो पहले में आई के कुलच्छनी हमरे घर में बैठी गए। ई का कहत हू नंदरानी? बियाह कइ लिहू, नेवता उता नहीं दिहू कि नैहरे से पियरी ओरी लइके आई? अई का बताई तुहसे, बिना बियाहन के आई बे कुलच्छनिया हमरे घर में बैठी गए बाटे। अई हमार जौन बाय कजलिया, ई लाए घर प्रवेश कई के ओका घर में बैठाए दिस। इनके दोस्त के शादी रहा, गए रहे वहीं नेवता महिया, अब वहीं दान दहेज महिया बाझी गए, नाई दे पाइस, बियाह महिया छोड़ के चला गए। ये दया होई के बियाह कइ लाए, लाए घर में बैठाए ले भौजी, का करी अब? यही मारा तुहे लइके आयन है कि कुलच्छनिया का कैसे घर से निकारी। अब का बताई तुहसे भौजी, बेटउआ हमरे कहत रहा कि अनाथ है, बिना महतारी के बिटिया रही, गरीब रही, कह लायन अम्मा। अरे गरीब रही तो का से गरीब रही? तो ऐसे उठाए लेइहैं हैजा काटो ये भगवती माई लइ जाए न, जेही पइहैं तेही कहिया, सारे अरमान पहिए हमरे पानी फेर दीन। ऐसे जे रहन बियाह करिहैं धूमधाम से, पियरी लइके आइब, शेरवानी लइके आइब, ईजे डीजे बाजे, ठुमका सुमका लगाइब, गाय बजाई के बियाह करब, और ये हैजा काटू ऐसे लाई के बियाह कई के बैठाए घर में। अब का बताई भौजी तुसे, आए कुलच्छनिया घुसी बाय घर मा बाय हमरे, हमरे बेटवा कहिया एकदम से कब्जम कइ लेहे बाय अपने। हे भौजी, तू टेंशन काहे लेत हू? दाल भात तो होई गए बाय सब्जी, आ तू रोटी बेल देउ, हम सेक लेई, और परस के लइके चली गई अम्मा कहिया खवाई। तोरे हाथ के खाना खइहैं भौजी, अम्मा हमरे खुश होई जइहैं। हे नंदरानी, ई कैसे तू कहती हेउ कि सासू अम्मा हमरे हाथ के खाना खाई के खुश होई जइहैं? जब वो हमें देखा नहीं चाहती, तो खुश कैसे होइहैं हमरे हाथ के खाना खाई के? यमहा तहार कौन गलती है भौजी? भैया शादी तोरे साथे कई के लइके आए हैं, तो तुहे जौन आपन फर्ज है तू करो। एक ना एक दिन ही अम्मा तो तुहे आपन पतोह मानी लेहैं। हमरे मामी आए हैं और हमरे मामी के बात भौजी तू तनिको न सुनियो। हमार मामी बहुत दिन पचे ही, बहुत यहर वहर हमरे अम्मा कहिया भड़कई हैं, तो उनके बात पर तू ध्याने न दिहो। तू ही तो हो कि यह घर में हमें समझत हो। चलो कम से कम हमार ननदी तो हमें समझत है। काहे ना ध्यान दिया तुहे भौजी, इतना सुंदर हो, इतना नीक का हो गोल मटोल के, हमें बहुत सुंदर लागत हो। अब कही दिहु नंदरानी, हम बहुत सुंदर लागित है। ऐसे तहर भैयो कहत है कि तू सुनीता हमें बहुत सुंदर लागत हो। बहिनियो हमार अपने दीदी के साथे बैठी है, खाना बनवावती है। भैया हो, हम नंदी होई, भौजी के साथे हम ना खाना बनवाइब तो के बनवाए? देखियो सुनीता, हमार बहिन तहार साथ दियत है, यह एक घर मा बाय कि तहार साथ दिए वाली। मायू तहार साथ नहीं देत रही, भड़की भड़की रहती रही, और हमार मामी आई गई, वो हमरे अम्मा कहिया भड़काए रहती, लेकिन तू केहू बात के ध्यान न दिहो। हमार बहिन देखो तोहरे साथे कितना प्यार से रहत है। अब यमहा तहार कौनो गलती थोड़ो हो भैया, तू मजबूरी देख के आपन परिवार समझ के बियाह कई लिहो। दुनिया गांव समाज के नहीं सोचो, ये गरीबी मजबूरी सोच के किहो बियाह, लेकिन ये गांव जवार सब यह सोचत है कि बियाह कई लिहिन वैसे चोरी चुप्पे ले आए, यस नाई करे के रहा, वस नाई करे के रहा। लेकिन जौन किहो तौन अच्छे किहो। अम्मा कहिया हमरे समझे के चाही कि हमार बेटवा इतना समझदार है, पुण्य के काम किहिस, कोनो गलत थोड़ो किहिस। लेकिन हमार अम्मा ही नहीं समझती, तो गांव जवार समझे या ना समझे, वैसे कौन फर्क पड़े वाला है? देखियो काजल, तोरे भौजी के अंदर कौनो कमी नाई है। झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, सारा काम करे, कौनो काम मना ना करे कि ई काम ना करब हम। कौनो काम करे का हम मना थोड़ो करब, सारा काम करब। हमार घर दुआर हुए, केहू दूसरे के थोड़ो हुए। कौनो काम ऐस नाई है कि हमरे करे ना आवे। झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, गोरू, बछरू, चौआ, चांगर काटे, निरावे, सारा काम आवत है। हमरे कौनो काम में केहू कौनो कमी निकारी नहीं सकत। और केहू दूसरे के हमें थोड़ो करे के है। हमार घर हुए, आपन घर समझ के आपन काम हमें करे के है। और का चाही? झाड़ू पोछा करे, गोरू बछरू करे, महतारी सास ससुर के सेवा करे, ये से बढ़ के और कौनो काम थोड़ो है। लेकिन हमार महतारी आपन तो सुनबे नहीं करती कि आपन सुने, अपने लड़िका के सुने। वह नानी के मामी के चढ़ाए चढ़ी रहा थी। ठीक है नंदरानी, कुली होई गे बा, इहे रोटिया बाकी बा, तो इहे रोटिया बनाई ली और चलो अम्मो का मामियों का दे दी, खाई लिए खनवा। हाँ भौजी, रोटी बनाई लियो और चलो दे आवा जाए, बाद में हियाँ फिर हमरो सब जने खाए लीन जाए। तो ठीक है बहिनी, हम जाइत हई, जाओ अम्मा का मामी कहिया खाना खवाई दियो, फिर ले आयु कमरा में, हमरे सब खावा जाए। भैया हो, कुछ बोलेउ भर ना, चाहे जौन अम्मा बोलिहैं, चाहे जौन मामी बोलिहैं, धीरे धीरे सब ठीक होइ जाए। अरे दादा रे दादा, मामी आइ के और बवाल फैलाई। गोड़ धरित है मामी। पैलगी करत हो हैजा काटू तुहैं, तू ई का कहि दिहो नास काटू नहीं के? लाए बियाह कइ के घर मा बैठाइ लिहो कुलच्छनी मेहरारू, मारे सारा हमरे अरमान पहियर पानी फेर दिहो। सोचे रहेन पियरी लइके जाब, डीजे बजवाइब, ठुमका लगाइब, नंदी करती पायल लइके जाब, अच्छे से नाच कूद के बियाह गौन करब, पतोह लाई परछ के घर मा बैठाइब, घर भोज करब, देखवई करब। ये नास काटू मारे सारा अरमान पहियर हमरे पानी फेर दिन, हैजा काटू नहीं के। जौन बोले के तौन तोरे सब जने बोली लियो, समझे के तो कोशिशे नहीं करती हो। हमरे सोचे से का होत है? तुहैं एका बियाह करे से पहिले नाहीं सोचे के रहा कि बियाह कइके लइके जात तो टोला मोहल्ला हमें थू थू करे? लियो सासू अम्मा, खाना बनाई के लइके आए है, ई खाए लियो। कुलच्छनी, कैसे तोर हिम्मत पड़ गए हमें खाना बनाई के लइके आए खवावे का? कैसे तोर हिम्मत पड़ गए हमें खाना बनाई के लइके खवावे के है कुलच्छनियो? तोरे हाथ के हम खाना बनावा खाबे? हट जो हमरे आँखी सामने से, नहीं तो बतइबे तोहार हम। के कहिस है तुहे खाना बनाई के लइके आवे कहिया? तोरे हाथ के खाना के खाई तोहार छुआ? मामी, एम्हा हमार गलती है, लेकिन खनवा के कौन गलती है कि खनवा उठाई के बहाई दिहू? एक दाईं हमरो हाथ के खाना खाई के देखो। सासू अम्मा, तुहू कहिया चार बोली बोले को तो बोल के सुनाई दियो, लेकिन एक दाईं हमरे हाथ के खाना खाई के तो देखो कैसे है। तोरे हाथ के खाना के खाए कुलच्छनियो, हम थू थू करित है। हे मामी, तुहे हमरे घर मा ज्यादा दखल अंदाजी करे के कौनो जरूरत है नहीं। जाई के आपन घर संभारो। चार चार पतोह है, हरदम सब जनी लड़िहैं झगड़िहैं, पुतरौवल भतरौवल करिहैं। कुकुर बिलारी इतना इनका कदर नहीं बा इनके घर मा। अपने घर मा नहीं अपन जाई के रुआब जनौती, आई है हमरे घर मा दखल अंदाजी करे। जाओ अपने घरे, वहीं देखाओ अपन नाटक। हमरे घरे तमाशा देखावे के तुहे कौनो जरूरत है नहीं। कान खोल के सुनी लो मामी, हमरे घर के मामला मा हमरे घरे तुहे बोले के कौनो जरूरत है नहीं। जाई के अपने घरे वही अपने चार पतोह कहिया संभारो। ए ननद रानी, देखत नहीं है, तोहर बिटिया कितना हमें बोलती है। ए काजल, भाग जाए हियाँ से, नहीं जौन झापड़ मारब कि झौरियाई के बे गिर जाबू। तुहे हमरे सबके बीच में इहे बोले के कौनो जरूरत नहीं है। अपने भौजी का ज्यादा साइड लिए का, और जौन में तोहर भौजी की है वही में तू हो करबू। हे सासू अम्मा, हाथ जोड़ के तोहर गोड़ धरित है, चिरौरी करित है। 15 दिन के हमें टाइम दियो, 15 दिन तोहरे घर के काम धंधा करब, झाड़ू पोछा, मेहमान समझ के हमें घर मा रहे दियो। अगर हमार काम धंधा खाना पीना ना तुहे पसंद आए, ना तू आपन पतोह हमें मनबू, तो 15 दिन के बाद हम कहूँ चली जाब। तो ठीक है, कान खोल के सुनी लियो, मेहमाने समझ के तुहे यह घर मा रखित है और 15 दिन के बाद तू हमरे घर से निकल जायू, काहे से मेहमान ज्यादा दिन रुकते नहीं। तो ठीक है सासू अम्मा, मेहमाने समझ के हमार खाना खाए लियो, समझो कि केउ मेहमान बनाइस है खाना। लाओ दे, लाओ दे, खाई तोरे हाथ का खाना, मेहमाने समझ के खाए ली, देखी तोरे हाथ का खाना कैस लागत है। लियो मामी, लियो सासू अम्मा, खाए लियो। हाँ, खाना तो बढ़िया बनाए ही, खाना मा कौनो कमी नहीं है। ठीक है, खाना तो तोहार बढ़िया है, खाना मा तोरे कौनो कमी नहीं है, लेकिन हाँ, 15 दिन के बाद आपन झोरा झंडी उठाई के हमरे घर से निकल जायू। हम अपने अंगनू भांजा के ना दूसर लड़की देखे हन, वही लड़की के साथे हम शादी करब। हे जी, चिंता ना करो, कम से कम हमार सासू अम्मा 15 दिन के तो हमें इजाजत दी। 15 दिन झाड़ू पोछा, गोबर पानी, कंडा करबे, एकरे बाद का पता हमार सासू अम्मा का काम धंधा पसंद आई जाए, पिघली जाए। ठीक है भौजी, चलो तुहू खाना खाई लियो, और चलो भैया तुहू खाई लियो, हमहू खाई ली। 15 दिन तो बहुत है, 15 दिन में तो बहुत कुछ हो ही जात है। नंद रानी, खाना पीना तो बहुत बढ़िया बनाए बाय, खाना पीना में हियाँ भाई कौनो कमी नाई बाय। अब कामो धंधा देख लियो 15 दिन, ओकरे बाद ही ना पसंद आवे तो धक्का मार के बहरे निकाल दियो, दूसर लड़की तो हम देखेन हई। खाना पीना आवे मने चाहे ना आवे, काम धंधा इनके हमें भावे चाहे ना भावे, इन्हें तो हम निकारी देब। खाली तू दूसर लड़की निकारो, 15 दिन में हम ब्याह गौन कई के ओकर घर प्रवेश करब, इनके घर से निकारी करब हम। हम इन्हें कुलछनियों का राख के का करब? गाँव जवार इज्जत मान सम्मान देखब कि इन्हें कुलछनियों का हम घर मा राखब। हाँ, तब लड़की कहूँ देखे रहो भौजी, देरी न करो, चट मंगनी पट बियाह। चिंता न करो तू नंदरानी, हमरे नैहरे में एक लड़की है एकदम मस्त टाप, हमार भतीजी, वही के बियाह लगाइत है, वही के बलवाइत है, वही के साथे बियाह करवाए देत है। ठीक है, अब ज्यादा सोचे विचारो ना। चलो सबेर होइगे, जल्दी से झाड़ू मार के कचड़ा उठाए के ले जाई बहाई देई गड़हा महिया, और बर्तन माज के गोरू कहिया हौदी बांध के गोबर बहाई के नहाए धोई के चली फटाक से नाश्ता पानी बनाए लेई। मैंने आंगन नहीं बहारा, चंचल मन को नहीं संवारा। मैंने आंगन नहीं बहारा, चंचल मन को नहीं संवारा। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। अरे भौजी, तू तो बहुत जल्दी सोई के उठी गयू, हम तो सोते रह गयन। त का भा हमारे नंदे रानी, तू सौते रहि गयू? अब हम आई गेन तब तू सौ के रवे उठो, तू आराम करो। अब फटाक से हम झाड़ू बहाड़ू कई के, बर्तन वर्तन माज के, गोरू बछरू बान्हि के, और नहाए धोए के नाश्ता पानी बनाइत, फिर तुहें गोहराइत नंद रानी। नाही भौजी, अब हम सोई के उठ गए हन, तुहें बहिरे के काम करे का कौनो जरूरत नहीं है। तू नहाए धोई के जाओ, नाश्ता पानी बनाओ, हम दुआरा मोहरा बहारी के, गोरू बान्हि के, गोबर ओबर पाथि के, गोरू बछरू कहिया चलाइब खवाइब। तू अभी नई नवेली आए हो, तुहें दुआरे मोहरे निकरे का कौनो जरूरत नहीं है। बहिरे के काम हम सब कई लेब। जा भौजी, तू घर मा अपन करो। नाही नंदरानी, अब हम आई गए हन। अब भौजाई के रहते हुए नंद काम करे, त ई नाही अच्छा है। हम सारा काम कई लेब, तुहें कौनो काम जरूरत नहीं है करे कहिया। दुआरो महारा कई लेब, गोरुओ बछरू कई लेब, घरो महकर कई लेब। खाली तू बैठ के आराम करो, अपन कॉलेज के पढ़ाई लिखाई करो और देखो कि काव हुअत है, काव जात है। और टेंशन लिए का, परेशान हुए का, काम धंधा कौनो करे का तुहें कौनो जरूरत नहीं है नंदरानी। अरे वाह हमार भौजी, यही मेर हम चाहत रहन कि यही मेर हमार भौजाई आवे, हमरे भैया के बियाह हुए, तो जैसे हम सोचे रहन वैसे हमें भौजाई मिल गए। भोलेनाथ बाबा हमरे मन के मुराद पूरा कइ दीन, इतना हमें सुंदर समझदार भौजाई दई के। ए जी, सुनती हो तुम लोग? ए बहिनी, तू के हुओ? यन्हे हम बलायन है, ये हुए चिंकी, ये हमरे अंगनू के दुलहिन बनी है। ई का कहत हिउ मामी? सही कहित हई रे काजल, देखत नहीं हू केतना मस्त के लड़की ढूंढ के लइके आई ही अपने अंगनू खरती, तहर भाभी बनी है, केतना मस्त है। हाँ हो, ये मस्त है, है हमार पतुआ बने लायक। ई का कहत हिउ अम्मा, ये तहर पतुआ बने लायक है? सकल न सूरत, डील न डौर, आधा नंगी पुंगी कपड़ा पहिर के आई है ये। ज्यादा कानून तू ना करो काजल, यह बने हमरे नंदी के पतुआ। देखत हू केतना सुंदरी बा। 15 दिन का टाइम दीन बा इन्हें कुलछनियों का। 15 दिन यहू रहिहैं, घर मा काम धंधा करिहैं, 15 दिन वहू रहिहैं। 15 दिन के बाद कुलछनियों का निकारि के और यनही के बियाह करब अपने अंगनू बेटवा के साथे। और खुद अंगनू बेटवा हमरे एका पसंद करे लगिहैं। इनके कुलछनियों के साथे हमार भैया शादी करिहैं? ना ही बनरिनिस, न सकल, न सूरत, डील, न डौर। हे भौजी, इनके बाती का ध्याने न दियो। ऐसे बनरिन से हमार भैया ब्याहे नहीं करिहैं। चलो, अपन खाना पीना खावा पिया जाए, अपन ध्यान दियो। यह घर मा तोहर स्वागत है, तू आए है। अब 15 दिन यह घर मा रहो, हिल मिल के अच्छे से काम धंधा करो, और तुहें चिंता टेंशन करे का कौनो जरूरत नहीं बा। हमार भांजा तुहें खुदे अपने आप पसंद कइले, और खुद मजबूर होइ जाए तोहरे साथे बियाह करे का, तो टेंशन न लियो। आओ बिटी आओ, चलो बैठा जाए भीतरी में हियाँ, चलो नाश्ता पानी करो। अब बनाई के कुलछनिया देबे करे, तो ये काम धंधा करे कौनो जरूरत नहीं है। तो ठीक है बुआ, हमार कपड़ा लत्ता चलो बैग वैग धरवाई दो जहाँ धरे वरे क होए, फिर चलो बैठा जाए नाश्ता पानी करी। तुहें कौनो चिंता टेंशन करे का जरूरत नहीं है, हम तहर बुआ होई, जौने घर मा तहर बियाह कराइत हई ना, तहर खुशी से जिंदगी भरी उठे। 10 बीघा खेत बा, घर दुआर जगह जमीन बहुत बा, तुहें कौनो चीज का दुख तकलीफ नहीं है बिटिया। हाँ बुआ, हमरे बारे मा जौन सोचबू तौन अच्छे सोचबू, तबे हमार पापा लाए बहरे छोड़ के चला गए। हाँ बिटिया आओ, नात रिश्तेदारी में ये शादी होइ जाए तब तो और बढ़िया बा। लेकिन हाँ बिटिया, ई जौन टी शर्ट जींस पैंट पहिनत हो, एका ना पहिरा करो। ई हमार गाँव जवार हुए, सूट सलवार पहिना करो, साड़ी पहिना करो, ये महा अच्छा नाहीं लागत बिटिया। अरे नंदरानी, तू टेंशन न लियो, जौन कहब तौन हमार भांजी हियाँ पहिरे। ठीक है सासू अम्मा, जौन तू आज कह दियो, मुहे बात मान लेब। आज से हम सूट सलवार पहिनब, ई सब हम न पहिरब। आओ बिटिया रानी भीतरे में ही, अब चलो बैठ के नाश्ता पानी करो। हलो पानी पी लियो, हमही आज से तहार चारा पानी देब, हमही तुहे पानी पियाइब। जान जाओ आज से हम तहार मलकिन होई, हमही तहार सहेली होई। ए भौजी, पानी वानी न पियाओ, पानी वानी हम पियाई देबे। चलो फटाक से नहाए धोए के खूब चटपटा चाय नाश्ता बनाओ, सबका दियो लियो। ए नंदरानी, पानी हम पियाए दे हन, जाइत ही फटाक से नहाए धोए के हम नाश्ता बनाइत है चटपटा। लेकिन बताओ ई काव नाश्ता बनाई हम और काव हमरे सासू माँ का पसंद है? भौजी, अम्मा कहिया सुबेरे चाय पकौड़ी मिल जाए तो समझो अम्मा के मन खुश। अरे चाय पकौड़ी, चाय पकौड़ी तो नंदरानी मिनटों में हियाँ बन जाए। चलो हम फटाक से बनाइत है। चलो भौजी जल्दी से, जौन कुकुरिया बिलरिया आए बाय हमरे घरा में हियाँ, वह हमरे भैया के दिल जीत ले। नाही नंदरानी, भैया के तोहरे हमें पूरा विश्वास है, हमें दिल से अपनाए है, लेकिन सासू अम्मा के मामी के हमें डर है कि वही न बनाए ले अपन पतोहवा का। चलो भौजी टेंशन न लियो, चलो चाय पकौड़ी बनाई के फटाक से हमरे अम्मा का भैया का खवाओ। अंगनू बेटवा, हमार भांजी बहुत बढ़िया, बहुत संस्कारी है। गए तोहरे खातिर नाश्ता बनावे, अबे नाश्ता बनाए के लेके आए, हमार भांजी खवाए तुहें बेटवा। यनही साथे तोहर बियाह कराई बेटवा, यनही का अपन पतोह बनाई हम दिल से। ये तो आई के हमरे पीछे पड़ गई। और का जनी का करे अम्मा इन्हें बुलाए ली हैं। हाँ बेटवा, एकदम परफेक्ट लड़की है। दोनों गई ही नाश्ता बनावे, देखो का बनाए के लइके आवत ही। हाँ बेटवा, टेंशन ना लिहो, गई ही नाश्ता तहार मनपसंद बनावे, देख के तहार मन खुश होइ जाए। ए जी, देखो हमें कैसे देख के तू हंसे लाग्यो। हमार नाव है चिंकी। माफ करो हमें, हम तुहें देख के नहीं मुस्कुराइत हई, हंसित हई, हम अपने मेहरारू के देख के हंसित हई। चलो कौनो बात नहीं है, हमें देख के तो नहीं हंसे। लियो देखो कितना मस्त नाश्ता बना के लेके आई ही चाउमीन, इहम चम्मच लगा के लाई ही, लियो के प्लेट में सब करो नाश्ता। ला बिटिया लाओ, कितना मस्त नाश्ता हमार भतीजिन बना के लेके आवे चाउमीन। लाओ दियो, अपने नंद रानी कहिया खवाई बिटिया। माफ करो हमें भौजी, आउमीन चाउमीन एचुआ केचुआ हम नाई खाइत, ये सब हमें नहीं पसंद है। ए अम्मा, तू टेंशन ना लियो, हमार भौजी सबेरे में 4 बजे उठ के नहाए धोई के गोरू बछरू पाथ के चलाए खवाए हटाए के तहार नहाए धोई के चाय पकौड़ी बनाई के तहार मन पसंद लइके आए हैं। हाँ हाँ, काहे नहीं, लाओ चाय पकौड़ी तो हम खाबे करब। चाय पकौड़ी हमार फेवरेट है, चाय पकौड़ी खाई के हमार मन खुश होइ जात है। पतुआ समझ के ना खाओ तो मेहमान समझ के खाई लीब। लाओ हम खाई। और हे भौजी, ई हमें ई आउमीन चाउमीन एगी मैगी हमें नहीं पसंद है। ए नंदरानी, ई मेहमान के दर्जा दिहु है कि तू पतोहे का दर्जा सीधा दे दिहु? ई नाई भौजी, पतोह के जगह नाई दीत है, मेहमाने के जगह देत है। लेकिन देखी थे ओका, 4 बजे उठ के गोरू बछरू बांधिस, हौदी पहियर, गोबर पाथिस, दुआरा मोहरा किहिस, सहित माज के नहाए धोई के चाय पकौड़ी बनाई के लइके आए हमार मनपसंद। और ये जौन चिंकी बाटी, कल ही इनसे कहे रहन कि कपड़ा लत्ता ना पहिरू, साड़ी लुगा पहिन लिहू, सूट सलवार पहिन लिहू, ये नहाई धोई नाई, वैसे गई या नाई बनाई के लइके चली आई, तो जौन सही है वह कहित हई, हम कौनो सफाई नाई देत हई। तो यही में हियाँ पता चलि गए कि हमार पतोह बने लायक है, कि हमार पतोह नाई बने लायक है। ये एक्के दिन मनई हमार बात मानी, तो तीसरा दिन हमार कैसे बात मानी है? बिना नहाए धोए से क्यों खाना पीना बनाए के दे देत है? पतोह का इहे धर्म होत है?